बतावा, बुढ़ाई कितनी खराब होले। बुढ़ाई जेकर आ जाए, देखा, देखा, मुरई रुराए रुराए एकदम कट्ठ होइ जात है। एक एक से मेहरारू पड़ा है कि नाई सब्जी में नाई डाल पउतिन। ई अंग्रेजी जौन मेहरारू आवत है न, दुई पतो है हमरे कौनो काम के ना। इतनी मोराई गेल है मुरई, एकदम रुराइल जात है। देखा, बाप रे बाप, खतम होइ जात है रुढ़ाए रुढ़ाए एकदम। भाजी में कहिला डाल डाल बनाए खतम करनवा हो। ना सब कहिए कैसन मुरई, मुरई इन्हें पता है नाहीं हो। पिज्जा बर्गर खाए वाली जात अंग्रेजी पतो जब से आइ गेली ना, तब से तो एकदम भाजी बेकार है। हरी भाजी के मतलब जीरो। उन्हें खाली पिज्जा, बर्गर, समोसा, लौंगलता, और वो का कहलन जौन गोल गोल ला, हुल्लू पानी, फूलल फूलल रहाला, इहे कुल पाइ जइहें तो बस गचर गचर चाप लेइहें। बतावा, हरी सब्जी खात रहेन सब, एकदम ताकत रहत रहा। अब खाए के पिज्जा बर्गर, एकदम पिज्जा बर्गर पता नहीं केथक बनल है सरवा। हमें लगता उ ऊँटे का हगा रहाला का, ओमा का रहाला पिज्जा बर्गर में? उ ऊँटे के एक लेड़ी रहत होई, हमें लगत है उहे रहाला, उहे कुल खा लेन खाली नहन। चली देखी घरे, बतावा, कुल घरे में भितराइल नहीं है, पता है न चली मच्छर है कि मेहरारू। कहाँ गए रे पतोहिया? हैं? तालो मारल बा। किचन में होई। हाँ, पिज्जा बर्गर बनाओ तो पतोहू। ए पतोहिया, तई सुन रे। हैं? घरा में ना आए हो का? देखी त। घरा में त हइये नाहीं हो। कहाँ गइली? ए पतोहू, कहाँ गइल पतोहिया? समझ ना आवत है। हेलो, हाँ भौजी, और बढ़िया बाटे, आपन बतावा। अच्छा, अरे ठंडी उंडी परत बाटे हो? हाँ भाई, ठंडी त बहुतै परत बाटे। चला, और ठीक बा ना? का करे के हो, रजाई में घुसरी रहा, और का करे के हो? हाँ, उ त जनते है भाई, ससुरे में काम धंधा करई के होत है, नैहरे में त बाटू ना। हाँ, चल, और माई ठीक बाटे? अच्छा, और बाबू? बाबू ठीक हैं? चला, ठीक ठाक रहे के चाहे। और जौन हो कि भौजी हो, ठंडी देखा इस साल ज्यादा परत बाटे, और माई बाबू के विशेष ध्यान दहू, ठीक हो? हाँ, अब तू जेठ बड़ हऊ, देखा, अब तू समझदार हऊ, ज्यादा तोहे कहब उचित नाई बाटे हमार। हाँ, अब देखा, तोहरे हित के लिए हम कहत हई, अगर माई बाबू के सेवा सत्कार करबू और ढेर दिन तक जीहें, तो तोहार घर दुआर देखिहें, तोहार लड़का बच्चा देखिहें। अब मान ले कि कुछ न करिहें, लेकिन तोहरे घरे अगर बैठा रहिहें भौजी, तो तू कत्तौ अगर डोलबू, तो तोहे ताला मार के इतना डोले के परे। और का, बूढ़ पुरनिया घरे गार्जियन रहत हैं तो बहुते आधार रहत है। हाँ, और ठंडी में माई बाबू खटिया पर से उतरे जिन दहू, और तेल ओल चुरई के खूब बढ़िया मालिश रोज कई देवा करू। घाम होए तो घामे में मालिश करा करा, और ना घाम होए तो घरे में अंदर मालिश करा करा। और रोज उन्हें सब बढ़िया बढ़िया खाना पीना बनाए दहू, और एकदम ठंडी से बचाए रहू, ठीक है? हाँ, अरे भौजी, तुहू पागल बाटू। तू छोटकी के जिन देखा करा, आपन कर्तव्य करा, आपन कर्म का हो ओके करा। तू हमार बात सुनो भौजी, अगर तू छोटकी के दांजा करबू तो तू का पैबू? देखा, अगर बूढ़ पुरनिया घर में सास ससुर के जे सेवा करत न, उ मेवा पावत है। अगर हमार मनबू तब बाबू माई के सेवा करबू न, देखा का होत तोहरे। और छोटकी के तू देखत हो, छोटकी बड़ी घमंडी बाटे, ओकर देखबू अगर न तो तोहरा बिगड़ जाए। हाँ, छोटकी के जिन देखा, छोटकी करे चाहे जिन करे, बाकी भाई हमार जवन उचित रहा, तू बड़ बड़कवा हो, तो कह दे। हाँ, माई बाबू खूब सेवा करू, और ना करत बनई ना तो उहो बता दू, अबहीं हमने बाटी, और का। हाँ, चला ठीक बा, तोरे ऊपर विश्वास बाटे कि भौजी हमार लायक बाटिन और माई बाबू के सेवा करिहें। देखी था अखिया से कि भाई करत हऊ त संतुष्टि रहत है। चलो ठीक बाटे, जवन कह दे समझ जाऊ, माई बाबू खूब सेवा करू, सेवा में कौनो कमी न रहे। हाँ, ठीक बाटे, सेवा करबू त खूबे आशीर्वाद पाइबू। पुरनियन के सेवा खूब जम के करे के चाहे। ठीक है, हाँ, चला अच्छा रखत है ना। का होत हो पतोहू यहाँ? हैं? का बाबू? यहाँ का होत हो? कुछ ना, ऐसे बैठी रहे, फोन बतियात रहे। दुआर छोड़ के यहाँ फोन बतियावत हो? हैं? शिक्षा देत हो दूसरे के? का करी, घर में घुसरी रही का? हाँ। हाँ। तू केतना पूजा पाठ करेलू? हैं? तू केतना सेवा करेलू बुढ़वन के? दूसरे के देत हईन शिक्षा, अपना हईन एकदम। तो का करी, मर जाई खट के? हैं? खट के मर जाई? नाही, खट के काहे मर जाबू? हाँ। जितना काम करा, कुल कायदे करा, समझे? का कायदे करी? हाँ। हाँ। का आए तो फाइन सेठावे हमसे? हाँ, तब का, हम आए खेते में से खाना पानी देवे के चाहिए। खाना पानी का हमही है, का हमही पैदा करे है? कैसन तोही पैदा करे? ओ ना देई है? के ओ न देई? छोटकी और के? अरे भाई, अब छोटकियो बड़की चले लगल। और का? हाँ? ओनहू आधे हकदार है। खड़ी हो रे, खड़ी हो। हे बुढ़ऊ। का हो रे? कायदे से रहता नहीं? हाँ? हाँ, उठ, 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 जैसे अपने भौजी के सिखावत हूँ, वैसे अपनो करल करो। अरे, अरे, अरे। अपना तो बुढ़वा जो देख जरत रहलू। ए देखा बुढ़ऊ, हाथ लगाइबा ना बुढ़ैया खराब कर दे, बताई का खराब करबे रे? हाँ। हैं? का खराब करबे? जाता कौनो से मांगा, ओसे ना मांग सकता। दूसरे के शिक्षा देते हैं, अपना जाते हैं भिक्षा मांगे। भिक्षा मांगे जाते हैं। चल, चल, चल। ई ना है। हाँ। हमही करी, हमही तुम्हें चारों टाइम खाना पानी देई, ओ किथा बदे हैं? ए देखा, ओ ए हम ना जानी। हाँ? ओ ए ना जानी। हाँ, हमहू ना देब, बताई देत हई। तै ना देबे खाना पानी? नहीं, ना देब। ना देबे? नहीं। ओ देही त हमहू देब, ना देही ना देब। हाँ, का इस बात कुल ओनहू देबा, हमही देबा खाली? हाँ? ओनहू देबा, हमही देबा? जानी था किस्सा। हाँ। हम जेके का उ लियाई के हम देई। नहीं, हम बेदखल कर देब एकदम, समझ जा। चल, चल पहले खाना दे, चल, चल। चला, ओ ना, ना बोलावा था, खाली हमही कहबा। जब देखा तब। हाँ। खाना लिया, खाना लिया, फटाक खाना लिया। ओ ना बोला, ओई घर में घुसरी है। घर में घुसरी है? दिन और रात तो सुता थे। अरे, घर में ना घुसरी है, ओकर तो गइल हो खेते के घास बोला है कि देखा, ओई घर में बाटे। कहाँ गए रे बड़की? जब देखा तब हमरे पीछे पड़ा रही, खाना दे, पानी दे। घरे में ना है, जो बुलाई लेकर, जो, जो, जो। ए छोटकी, छोटकी। का दीदी? देखा कान देखत ना है? अरे बाप रे बाप। का भया? एक जने गांव भ्रमण करत है, एक जने फुफकारत है। तो का अरे, करी? घर में रहे, हम चिल्लाते सुने ना? हैं? रात भर खटत है, नींद लगल, सूत गईली। रात भर खटत हईन, आदमी मर जाए, पता नहीं चले ना सब। आदमी मर जाए। काहे? देख, खाना लिया, खाना लिया, फटाक खाना लिया। खाना लिया? हाँ, खाना लिया, खाना। कहाँ बना लगी खाना देई? खाना ना बनावे? हमें का पता, हम का जानी, खाना ये बनावत हन, हम बनावत हई। अरे भाई, कैसन एन बनावत हईन, हम बनावत हई? हैं? हम एक कुल कहा। अब मुरई को रुराइल जात हो, नाई उपार के भाजी बना देई, हैं? हम मुरई ना खाई। मुरई के भाजी के खाई? हाँ। गन्हात होई ना? हाँ, गन्हात है। ओ, सही कहले बान कलयुग के आदमी। सही कलयुगी हो तू सबे। हाँ, मुरई जिन खाल करा। मुरई जिन खाल करा। वह खाली मसाला पैकेट वाला डाल के गपा गप खा लेल करा और खाना लियो, हम ना जानी खाना। बनला ना। ए, नहीं है ना, नहीं मांगला, हम खाना पानी ना जानी। इनसे मांगा, हम काहे देई? तू खाना बना, तू देबू, हम देब। कब ठीक करे के पैदा होई का सबका? हम ठीक करे है का? नहीं, हम ना बनाई। हमहू ना बनाई, जा। ए, बुढ़ऊ के दा, बुढ़ऊ के सारी तू दा बुढ़ऊ के। सारी कमाई तोके देते, हम काहे देई? अच्छा, तू का चापत हऊ? हम कुछ ना, हम का देते हैं? हमहू ना देत हन। सारी कमाई तू लेत हऊ, हम लेत हई? हाँ, हम लेत हई। हाँ, नौकरी जितना पैसा पाइन कुल लेके धइलू, तब तो बड़ा निक लाग। छोटकी के दे देबे, छोटकी माने जाने। ला, हाँ। ला, खाता काहे ने? ए, देखा, छोटकी बड़की हम ना जानी। हम्मा खाली दुई रोटी से मतलब बा ए समय। हाँ, तो मांगा दुई रोटी, जेके पैसा दे, हाँ, उस मांगा। सुना, दुई रोटी बनावे बदे ताकत चाहला, जांगर चाहला, हमरा ताकत जांगर ना हो। काहे पैसा लेत के निक लागत रहा? हाँ? तू पैसा ले ले, हम ना ले ले। अच्छा, झूठ बोलबू है? हम ना झूठ बोले, तू झूठ बोललू। झूठ बोलत हऊ ये, लेके गहना गुरिया झुलाई के धइलू, बैंक बैलेंस कइलू, कहा था तू ले हऊ, हम ना जानी, तू बुढ़ऊ जाने, जा। तो खुद ही बक्सा में सरिया सरिया रख ले। तू ही जो लिया खाना। हम काहे ले आई? हाँ। हम ठीका ले आई का? रोज रोज हमही खाना पानी दे, एक ही देथिन। अरे भाई रे, वो नहीं दइया, वो नहीं दइया, वही में जान चल जाई। ए बाऊ, ए तू खाना हम सब ना बना खीबू? एन दइया त हमहू देब, ए ना देब, ना देब। पूछा इनसे, एक टाइम ये दे, एक टाइम हम देब। पहले तू दे, तब हम देब। पहले तू देबू, तब देब। एक एक टाइम तू सुबह हमें खाना देबा? एक टाइम ये बनाइए दे, ये खाना, एक टाइम हम बनाई देब। मतलब हम कुकुर होइ गेले, एक टाइम तू खिएबू, एक टाइम ये खिएहे। हाँ, जेकर इतना बड़ा संसार बा, ओके तू सुबह एक एक टाइम खिएबे। हाँ? ले हैं, दे, न ज्यादा न खाता काहे ने? देहे लेहे वाली बात नाहीं हो। हाँ। रुपया दे ले तू बाबू। मतलब कि हमर सब कौरा खियावत जाबे, एक एक बेला ना? तो नहीं पूछा का करी है? तो तोहरे सबके कौरा का हम थुआ ना है, मरत ना है, तू सब मैं कौरा देबत खाब। खा बना। समझ जा, कहा तो रात से बनैबे खिएबे कि ना तू सबे? हम ना बनाई। हमहू बनाई, बेल ना बनाई, हम काहे बनाई? ना बनैबे खिएबे? नहीं, ना बनाई। हाँ? नहीं। ना बनैबे खिएबे? तू काहे ना बनैबू हो? तू काहे ना बनैबू? काहे तू ना बनाई? तू तो कुल ले हऊ। तू ना ले लेऊ का? हमसे पहले तो ले लेऊ। हम तो ना बनाई खिएब जा। तो हमहू ना बनाई खिएब। अरे हमसे बतियावा, ना बनावत खिया जाबे तू सबे। एन दइया त हमहू देबे, ना देही ना देब। हम ना जाए, तू बनैबू खिएबू नहीं? नहीं। अरे तै बनैबे खिएबे नहीं? एन दइया तो देब, नहीं ना देब। हाँ तो ठीक बा, बा हुक हमरे पास। जा जवन दवाई हो कइले, का करब हम, हाँ, हम ना देब, हाँ। हेलो, हाँ बिटिया, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बिटिया के फोन लगावे जाथन बुढ़ऊ। गले बिटिया से रोना रोवा, गाइया कि हम पतो खाना ना देते। चलो देखी का बतियाथन। चलो, चल। चलो। खुश रहा बिटिया, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अच्छा, और का करथन लड़किया? खेलत हन? एक चीज कहत रहे बिटिया ना, तू अब धीरे से चली आवा। नहीं, नहीं, हम एकदम ठीक है बिटिया, एकदम ठीक है। हमें कौनो प्रकार के टेंशन ना हो, एकदम मस्त बाटी। हाँ, और कहत है ना, 1 किलो मीठा ले आया। हाँ, हाँ, बर्फी ले आया, 1 किलो बर्फी। और एक ठे ना स्टाम्प पेपर ले आया 50 रुपया वाला, और एक ठे 5 रुपया वाली कलम। हाँ, अरे बिटिया, तोहें एकदम हम मालामाल बनाई देब। तू बस खाली चली आवा। हाँ, अब तोहें हम कुल लिख देब, एकदम पूरा साफ यहाँ से। ना, ना, यहाँ हमार केहू ना बा। तू कलम ले आवा, एक स्टाम्प पेपर ले आवा और 1 किलो मिठाई ले आवा। बिटिया, तोहें एकदम मालामाल बनाई देब एकदम। अरे भाई बाबू। एकदम मालामाल बनाई देब बिटिया। हाँ, तू आवा, आवा। नहीं बाबू, ऐसे जिन कर। हाँ बिटिया, तू आवा, आवा। नहीं भाई, नहीं, नहीं। तू जिन आवा, हमने नहीं, नहीं, केउ ना रोवा तो बिटिया। नहीं, तू आवा, कट, कट, कट। हाँ, का हो? हाँ, का हो? कुछ नहीं बाबू। का रे? कैसन खिखियात तो ना? तू का कहत रहा फोनवा में? फोनवा में का कहत रहे? अरे भाई, दू रोटी के हमहू आपन जुगाड़ करत हई। दू रोटी ना बाबू, हम तो चार रोटी देब, चार रोटी। हम आठ ठे देब, हम आठ ठे देब। ए मगरमच्छ के आंसू मत रोवा, ए, हट, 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 भाग, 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 भाग। हमने कहाँ जाबे बाबू? हाँ? हमने के बेघर के हमने कहाँ जाओ? हमने बहुत कहाँ जाबे? नैहरे जाब, मार बाबूजी मार भगाई देइहैं। ओ, अब हम बिटिया कुल लिख देब, बात खत्म। नहीं मोर बाबू, नहीं मोर बाबू। हाँ? नहीं बाबू, ऐसन जिन करा बाबू। तब ऐसन हो ना कि तोहें दे कि इन्हें दे? बाबू, हमें दे दे, हाँ, हमें दे दे, हमें। हाँ, तो दोनों जने फरिया ले, तब तक अपने बिटिया के दे देत हई। एकरे बाद नहीं बाबू। हाँ। हमें दे दे। जैसे तू कहत रहलू है कि ए बनाई के देइहैं, तब बनाई के देब। तो ई बतावा, एन लेइहैं कि तू लेबू? हम सेवा करबे बाबू। हाँ? हम खाना सेवा करब, हमहू सेवा करब। हम तो खाना बना ना, ना, ऊ चीज ना, जैसे कि हम ए लेइहैं कि तू लेबू? हाँ, हम कहे रहे ना। हाँ। हाँ, तो हम लेब। हम लेब। हाँ, तो फरिया ले जा दोनों जने, फरिया ले, फरिया ले। है, हम लेब। फरिया ले। है, हम लेब। तब काहे ना सेवा करू तू? हाँ, फरिया। तू कहाँ कइलू सेवा? तू ना करत रहू एक बार, हमहू ना करे। तू ना करत, हमहू ना करत रहे। हाँ, तो हम लेत है, हम लेवे दा। तो हम लेत है, हमहू के लेवे दा, हम करब। काहे तू ना लू पहले तब? तो तू काहे पहले ना ये चीज ये तू पहले कहू तो बाबू हम सेवा करबे, हम बनई फिर। अरे काहे ना कहू? ए बाबू, ए, बाबू, छुआ हटा, बाबू लगे ना, बाबू, अरे, हट, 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 हट। ए बाबू, हमारा बोल। हट, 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 हट। ए बाबू, हम ले। बिटिया के मेरे फोन आवत, हट। ए बाबू, नहीं, छोड़। बिटिया बतिया लो, बिटिया बतिया लो, नहीं है, ऊ समझदार है। हेलो। मत आए बिट्टी। अरे बिटिया, ऑटो ना मिले तो साइकिल लेके आ जाता था पाहुन के। बाबू के दिमाग खराब हो गया, कुछ ना हो। हाँ जी। नहीं बिटिया, पाहुन के तो साइकिल लेके चली आओ तुरंत। सठिया गहन बानी, तू उनकर बात जिन माना, अपन घर दुआर देखा। हाँ, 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 अरे बिटिया, लड्डुए ले आवा तू, लड्डुए हम खाए ले। 1 किलो ले आ, 1 किलो। का रे? हट। जो, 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 ये तो बहुत गलत करत है। का गलत करते? हाँ। जो, जो, तू ना। हम सब गाँव में हिस्सा लेवे जाब? कैसे घरे में हिस्सा लेवे? हाँ? बनावे खियावे के जब होत है, तब नाई कहत है, नाई हम खियाई। हाँ, हम खियाई, हम खियाई। अब वही कहत उन खियाई। हम अब कहत रहे बाबू, तब कहत रहे, अब ना कहबे। हाँ, अब खियाई नहीं ना। हाँ। बाबू सुना, अब तुम्हें रोज जानत का बनाई? हाँ। आलू कोहड़ा के सब्जी बनाई, पनीर बनाई, पुलाव बनाई, एक टाइम तो रोटी ना खियाई। ना, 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 ना। हमें पालक के भाजी चाही, मुरई के भाजी चाही, साग चाही, ई कुल हम खाब। बाबू, बाबू, सुना, सुना। अंग्रेजी नाई खाना खाई थे। हाँ, बाबू। अरे, और मंटरी के दाल दही, हम रहरी के दाल नहीं, बाबू। बुढ़ाई में सही रही। अब हम एकदम हरी सब्जी बनाई, पालक बनाई, मेथी बनाई, सोआ बनाई, मुरई बनाई, कुल बनाई, तोहरे मन बनाई ना। और ई एक चीज और ख्याल करा, तू सबे पहला इस अथुआ करा कि तू सबे ना उन्हें काबू ओ करे, ना कहीं ओ करे। कहा जब पहले देब, हम हाँ? हाँ, हाँ, हम देब, हाँ। बताई, सूरज दोनों जने मिलजुल के रह जब नहीं, पहले तो। नहीं, हम कुल बिटिया के लिख देब। ए, रहबे कि नहीं रे? हाँ। तू रहबू कि नहीं? हम तो रहबे करब। हम और रहब। हाँ, तो हाँ। तू करू, हम करब ना। दोनों जने कर दे। हाँ, दोनों जने। हाँ, तो आज के बाद सुनाए के ना चाहिए। नहीं बाबू, अब कतई न होए, ऐसन कभो न होए। हाँ। गलती होई के माफ कर दे। हाँ। हेलो। हाँ बिटिया। हाँ, हाँ, कैंसिल हो गई, कैंसिल, कैंसिल, कैंसिल। अरे, हमार बाबू मान गया, हमार बाबू मान गया, बाबू मान हाँ, अब हमार दिमाग चेंज हो गया। बाबू मान गया, मान गया। हाँ, ऊ दिमाग हमार खसकल रहल ना, तुरंत आइलो तो लिख देले। हाँ, दिमाग खत्म, खत्म काम। बढ़िया, बड़ा हाँ, चला, चला जा, चला। बच गए हमने। हाँ, बच गए। अरे मोरी माई, बच गए हमने, नहीं हमने बिना घर के होई जाइत। बाबू मान गए, बहुत अच्छा, नहीं लिख देते, हमने कहाँ जाइत के करे घरे। हाँ, बिटियो भर भागल आवत रहनी लड्डू लेके, बताओ, बर्फी ना लड्डू ले लेते। कहत रहन तब केहू बिटिया बहन दौड़ता आई है ना। हाँ। चला बुढ़ऊ के सेवा करा जाए, नहीं बुढ़वा सटके कबो तो लिख दे, कहाँ जाबू? एक टांग तू सेवा कर मिसा, एक टांग हम मिसी। हाँ, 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 चला।